आवत जा भैया, आवा। ए बेटवा। हाँ बाबू। हाँकाइ लावा बेटवा। हाँ बाबू, चला, हाँ। हाँ, आवा। अरे मोहन भैया, जय सीताराम मोहन भैया। जय सीताराम भैया, जय सीताराम। और कहाँ निकल पड़ा है सुबेरे सुबेरे? भैया, मालिक हियाँ जात रहे। अच्छा, अच्छा, मालिक हियाँ जात है। मोहन काका, पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। देखा बेटवा, बैर काटा है। भैया। हाँ भैया। गाय बड़ी नीक लाया है। हाँ भैया, गइया नीक तो देखाती है हमहू का। यह है, लेकिन बाजार उजार बहुत चढ़ गया है। अच्छा। हाँ। कै रुपये के पाया? अरे, बड़ी महंग मिली है भैया, जानता है, 80 रुपया के देगा। अच्छा। हाँ। और का हाल चाल है घरे दुआरे के? सब ठीक है। हाँ, चला ठीक है, चाही। और? गड़िया देखे, बहुत नीक है गइया। हाँ। और का हाल है लड़किया बच्चा का, भौजी हरे के? सब भले यहाँ भैया। हाँ, चला ठीक है। ए भैया। हाँ बाबू। तो सब ले चला, हम सब आवत है, चला। ठीक है बाबू। हाँ, ले चला असकरा। चला। देखा ता कैसे डराती हैं। हाँ। अब नए नए खूंटब जाइए, डराइए ये। हाँ। ए मोहन भैया, गइया पसंद आई है का तोका? मोहन भैया, ए मोहन भैया। हाँ भैया। अरे भैया, कहाँ खोइ जात हा? गइया पसंद आई है का? भैया, पसंद तो है। हाँ, अगर तोका पसंद होए ना, तो लइ ले। भैया, पसंद तो है, लेकिन पैसवा तो ना आया है। अरे भैया, का बताई अब। अरे, पैसवा नहीं है, पैसवा बदवा में दइ देहा, का तो भाग थोड़ी जात है। अगर तोका पसंद आइ गई है। सही है भैया, लेकिन घरा वाले से पूछे के पड़े, मालकिन से पूछे के पड़े। हाँ भैया, मालकिन से पूछे के पड़बे करे, का बताई, तू तो पूछ सकता है, हमरे के है जौन हम केसे पूछी, हैं? का भैया, बियाह दूसर कैला ना? अरे भैया, हमहू बियाह करबे बुढ़ाई दाँव में, हैं? काहे ना, कहा जौना बात चलाई, हमरे ससुरारी में एक ही लड़की है। अच्छा, अच्छा। ओकर जौना आदमी है ना, हाँ। कलकत्ता चला गया है। अच्छा। अउबे ना करा, तुहीं बियाह कइ लेहे है। अच्छा, चला ठीक है, फिर बात चलाया, जैसे होए हमका बताया फिर। अच्छा। हाँ। चला। अच्छा भैया, भूसवा उसवा रखे है, सब बेच डाए? भूसवा, भैया बतावे के रहन ना, 2 दिन पहले दुई मनई आ रहे। अच्छा। भूसवा बेच डाले। बेच डाले? हाँ। चला ठीक है, लेकिन हमका 2 कुंटल भूसा दइ दे। हाँ भैया, 2-3 कुंटल तो है भूसवा। हाँ, हमका 2 कुंटल दइ दे और तू गइया उठाए लइ जाया। अच्छा। हाँ, लेकिन भैया ओका बतिया भुलाया जिन। कौन बतिया? अरे ये बियाहवा वाला। अच्छा। हाँ। चला भैया। ए भैया, लइके आवा। हाँ बाबू, चला। लइके आवा। गइया जौना बतिया भाई घरा चली। हाँ, हाँ। मालकिन से बताई फिर। हाँ। तो हाँ, बियाह वाली बतिया फिर बताओ। हाँ, बतिया का भुलाया जिन, कह दिया जरूर। अच्छा। हाँ। अरे भैया, तोका कहा तैने का उठा लइ जाया, तोका अच्छी लागत ही है तो। बहुत शुद्धि है। हाँ। चला फिर भैया, जानता है। हाँ। भूसवा जौन अपने बेटौनू कह देबे। हाँ। निकाल के लाई ते रख देंगे। हाँ, हाँ, निकाल के रख देंगे। ओकरे बाद हम उठा ले आउब ओका। उठाए लाया। हाँ। बहुत शुद्धि है। चला ठीक है भैया, तू भूसवा निकलवा के रखे रहा। ठीक है भैया। हाँ। कहते हम मालिक हियाँ चले के है। अच्छा, अच्छा। जय सीताराम। चला भैया, जय सीताराम। कहते भैया। हाँ। बतिया भुलाया जिन। कौन, गइया वाली? अरे नाही, बियाहवा वाली। ठीक है, ठीक है, ना भूलब। हाँ भैया। चला बेटवा। सीताराम के माई। हाँ सीताराम के बाबू। लाओ पानी तो, बड़ी पियास लागी है। का बात है? बेटवा सोहताई ले। अरे बाबू सोहता। ला सीताराम के बाबू। सीताराम के बाबू। हाँ। जौने कमवा से ग रहा, कमवा होइ गया? हाँ, कमवा होइ गया। हाँ। कहत ही। हाँ। मालिक हियाँ जात रहे। भैया जौन है रामफेर गाय लइके आवत रहन, एक गाय तनी नीक रहे, बहुत नीक रही। जान ला मुड़वा पे नाचत या। हाँ। हाँ, उनसे कहे, भैया जौन है गइया लेहे है, बहुत नीक है। कहन का कहथिन, तोका पसंद ही है, लइ ला गइया। तोहका लेते आवे के रहन ना। जी, पैसवा कहाँ बा? इहो बात सही है। और कहे लागेन भूसा का, भूसवा हम कहे 2 दिन पहिले जौन बेच देहे, ये 2-3 कुंटल बा। हम कहे आया लइ लेहा। हाँ, उनका लियाए उत्या 2 कुंटल का, 3 कुंटल लइके चला जातेन। तो हम कहे देखा घरे बिना पूछे जौन है तोहरे भौजी से हम काम ना कइ सकत है, चार बात सुनइहैं। अरे बाबू, तोहका गइया लइ लेक रहन है। हाँ। पागल भया, अपने गाय होइ जात, कितना ही बढ़िया बात हो रहत है। बेटवा सही है, कहत है सही आटे, लेकिन पैसा देब जरूरी है। भूसवा कही, भूसवा जौन लइहैं, ऐसे बातन बात होइ जात। वो कहे लागिन, चला तोहरे घरे केउ तो पूछे वाला है, तोका डांटे वाला है। हाँ। बिना पूछे ना काम कइ सकत है। हमरे घरे में के है? हमरे घरे में तो जौन हमरे मालकिन ना आया है, तो फिर जौन हुआ तो नैहरवा में ना बा। लड़किया? हाँ। हाँ। का कहथिन, ओकर आदमियो जौन है चला गया हुआ कलकत्ता, दूसर मेहरारू जौन है रख ले आए। तो फिर वह बतिया चलाए, हम कहे कहा तो तोरे भौजी से बात कइ के तोहर बियहवा जौन हुआ सही कराए दी। तो कहन जान ला जीव पर गए, गइया हमका वैसे देत रहे, लेकिन तबो हम कहे भैया ना, बिना जौन तोहरे भौजी से पूछे हम गाय न लइ जाबे। ओमा पूछे का रहन है, लेते आए होते, हमार बेटवा दूध, माठा, दही खाए पौते, पता ना कब जोगे लागे गाय धियाई जाए। अरे बाबू, तुहूँ पागल भया, गइया लइ लेक रहन ना, फ्री मिलत रही। हाँ। पता नहीं गाय मिले कि ना मिले, अपना सबको गाय लाए पाए कि ना दुआरे। अगर गाय दुआरे बांध उठते बाबू, पता कितना अच्छा लगते, बढ़िया गोबर होते, उपरी पाथी जात बढ़िया से, दूध माठा कितना अच्छा लगता है। लेकिन तू गाय ना लेहा बाबू, जा। की बतावे इनका बेटवा। तो का करी फिर? बाबू, हम जाते तैयार हो ना हो, तू चला तुरंत गाय लइके आवा। खाना खाए लग जाया। नहीं अम्मा, खाना ना खाबा, हम जा पहिले गाय लावे। खा वही बेटवा, बिना खाए न जाबे। चला फिर भैया, जानता है। अब बाबू उनसे ये कहि द्या, कहि द्या भैया 2 कुंटल नहीं, तू आवा 3 कुंटल लइ जा भूसा, लेकिन गइया दइ द्या। बाबू गइया लइ लेबा जान ले। बेटवा खाना खा लग जा। नहीं अम्मा, खाना ना खाब हम। चला पहिरा बेटवा कुर्ता फिर। चला लाइन दी गाय, दुआरे गाय होइ जाए सही है, दुआर भर जाए। ए भैया। हाँ बाबू। एनहु डाल दे बेटवा तनिक। हाँ बाबू, डाल। हाँ। अरे भैया रे। काका पालागी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा बेटवा, खुश रहा। जय राम भैया। बैठा, बैठा। जय राम भैया। जय राम, जय राम। कहाँ तही? सुपारी पारी खा। लो। के भैया बड़ी जल्दी आई गया? अरे घर गए बताए हैं। अच्छा। ए भैया जौन है, कहन जौन है, गइया तुरंत ले जाए, खोल ले जा। अच्छा। घर गए। हाँ, हाँ। ये बताए हमके भैया, कहे ले, लेकिन हम कहे नहीं भैया, बिना घरे पूछे लेबे ना हम। हाँ, हाँ, तो? एनहू, इनके माई, हाँ। चार बात सुनावे लागिन, कहिन जौन है, गाय देत हन, तू लाया नहीं। उहो बताए, हमके भैया जौन है, शादी करावे कहत रहे ना। अच्छा। तो हम कहे, "ठीक है।" कहे, "ना रे, ओकर दिक्कत जिन ले, हम तो तुरंते कहा होई गए।" चला, ठीक है। ए बेटवा। हाँ। गाय ले आया है? वाह, वो गइया है, देखा तो। हाँ काका, सही है, चलते गइया लइ ली थे। चला, ले ले। काका कहत रहे? हाँ। जौन भुसवा के ना कहे रहे, हाँ? हाँ बेटवा, भुसवा कहे रहे। अम्मा कहीं भुसवा लइला 3 कुंटल। अच्छा। हाँ, कहीं आवा काका लइ जा। चला, हम पहुँचाऊ देबे। अच्छा, चला, ठीक है बेटवा। हाँ। तो ले ले फिर, और गइया या। हाँ, बबुआ लइके आई हैं, हम सब पहुँचा दे लाके। अच्छा। बाबू। हाँ भैया। कहाँ जाता है? भैया के यहाँ जाते हैं बिटिया। तो अच्छा। तू सब यहीं रह जा, हम आवत ही हैं। ठीक है। हाँ। चली बाबू। चली बाबू। नहीं बेटा। नहीं, नहीं। आवा। तू घरे रहा। आवा। हम लइके आउबे। आवा, चली। चला। चला भैया उसे। बाबू, आका पीछा से। चल। चल। चला, आ, आ। चला उसे बतियाउल है। हाँ। अपने भौजी से, नाहीं कहबा झूठ बोलत रहे। अरे नाहीं भैया, चला वैसे तनी भेंट कइ ले भौजी, बहुत दिन होइ गया मिले।